ए भौजी, कौने डिजाइन क मेहंदी लगउबू? अब बहिनी, अइसन मेहंदी लगावा, अइसन मेहंदी लगावा कि देख के हमरे बनवारी का बप्पा एकदम जान ला खुशी में मगन होइ जाए, मगन। ए बुढ़ियन के एतना शौक चढ़ रहन बा मेहंदी लगावे के। बुढ़ौती मा ही नाई सोचत हई कि शर्म लिहाज नाई इनके सबके। हाँ बहिनी, आज यस कई मेहंदी लगावा, यस कई मेहंदी लगावा कि मोटकी वोटकी देख के एकदम जरी जाए, जरी के कोयला होइ जाए, कोयला। हाँ, जौने हमरे सबके आगे सबके मेहंदी फीकी पड़ जाए, फीकी। यस मेहंदी लगावा हमरे सबके आज। देखू भौजी, हम केतना निक के मेहंदी लगाइत है, एकदम दुल्हनियन वाली मेहंदी लगाई है तोरे दोनों जनी के, दुल्हनियन वाली। हाँ बहिनी, मेहंदिया तो बड़ी सुंदर लगाए हो, बड़ी न गजब के, बड़ी न गजब के। अरे हमें तो डर बा कहूँ कौनो अखियाए वखियाए न दिए हमार हथवा, नाहीं तो लेने देने पड़ जाए करवा चौथ के दिन। हाँ नहीं तो। हे देखा हो बनवारी के माई, हमार मेहंदिया केस के लागति बा? आय बहिनी, तोहरो मेहंदिया तो सुन्नरिन लागति बा, बहुत गजबे के लागत बा, गजबे के। अरे लागत बा कि दुलहिनी के हाथ हुए, दुलहिनी के, तहार तो होबे न करे। अरे तो तोहरे फलाने देख के आज तो जान ला कि मूर्छिते होइ जइहें, मूर्छिते। हाँ भौजी, हम मेहंदिया ऐसे लगाइत है, आज देखो भैया लोगन के देख के ना जान ला दिमगवे खराब होइ जाए। अरे हमरो लोगन के शुरू करा, और नहीं दोनों जनी के बुढ़ियन के लगाबू। हाँ, नहीं तो बुढ़ंचिया बैठी हई, ये बुढ़ापा में जवान बने। एतना शौक चढ़ रहन बा सबके मेहंदी के। पहिले मनई बिटिया पतोह के लगावत है, तो पहिले ये सब अपने लगाए लगाए हीरोइन बनी बन बैठत हई। ए बड़की माई, तहार काहे का कपार फाटत बा? लगावत हई अपने बूते कि तोहरे बूते? आय? हम बुढ़ाई गए तो का हमार मनो बुढ़ाई गए बा? मना नाय बुढ़ान बा हमार। जानू कि नाय? भूखी पियासी तो हमहू रहबे। तो सुहागे चीज हम भला की मेहंदी ना लगाई? बड़की माई लोग तोरे से हमार अइया बनी बनिया हऊ। हाँ? ज्यादा बोली ना, बताई दिया थई बड़े शौक सिंगार करत की। ना जिभिया पकड़ के रेत दिया तहार हम। अरे हम आई, हम तोका कुछु नाय कहत हई, हम तो ई कहत हई कि हमरे सोन के शुरुआत करा, और तोहरे सोन के लगावत लगावत भुअर कइ दियत हई, हमरे सबके नंबरवा कबे आए बहिनी? हम यही के मारा बोले हम आई, लगाई ला, लगाई ला भैया, तोहरे सबके जेतना लगावे के लगाई ला। अब बहिनी अइसन मेहंदी लगावा, अइसन मेहंदी लगावा हमरे हथवा गोड़वा मा कि देख के हमरे बनवारी के बप्पा एकदम खुशम खुश होइ जाए, खुशम खुश। अरे बड़की माई, तू घबरा ना, तोहरे हम अइसन मेहंदी लगाउब, अइसन मेहंदी लगाउब ना कि तोहरे बुढ़वे ना खुश ना होइहें, खुश ना। अरे तोहरे ऊपर मोहित होइ जइहें, मोहित लोभाई जइहें। दिनों रात तुहका समनवा बैठाई के ना बस तोहर मेहंदी है निहरिहें। गजब मजाक करत तू रे। अरे काकी, तोहरो मेहंदिया तो बहुत सुन्नरी बा बहिनी। नजराई दियो, नजराई दियो, भतार काटो नहीं के हमार मेहंदी। अगर हमरे हाथे में छाला छूली पड़ा तो जान लियो बड़की माई, तुका हम काटिन डारब, हाँ नहीं तो। अरे बड़की माई, हम नजरावत ना हई, इहे कहत हई बहुते गजब लागत बा, बहुते गजब। ए दतुला बुआ, हमरे ना ये बुढ़ियन से नीक मेहंदी रखियो जानियो। नहीं हो बहिनी, हमरे से नीक मेहंदी केहू खोट ना चाही, बताई देत हई। हमरी केस मेहंदी ओकरे लगाऊ ना, ओकर से लगाई झूला बरसबर कई के, हाँ नहीं तो। ला बहिनी, तोहरे सबके मेहंदी होई गए, अब इनके सोन के दुनो जने के लगाई दे, महू फुर्सते पाई। अब भाई पियारे भैया घरे जाए के बा। मेहंदी है रचने वाली, हाथों में गहरी लाली, कहे सखियाँ आज कलियाँ बागों में खिलने वाली हैं, तेरे तन को तेरे मन को नई खुशियाँ मिलने वाली हैं। ओ हरियाली बन्नी। अरे बहिनी, हमरो लगावा, हमरो। अबहीं तो हम बकिया हई, ओनही सबके लगावत लगावत तू भोर कई देती हऊ। आखिर हमहू तो करवा चौथिया भूखी रहब अपने फ्रेंडवा की ताई। कहो हमार बड़की माई हो, सब अपने मनसेधू ताई भूखा रहत है, उनके पूजा पाठ करत है, आरती करत है, और तू अपने फ्रेंडवा ताई भूखी रहबू बड़की माई हमार। आय, तार चुड़कवा पकड़ के हम झुलाई दिया, यही बताई दिया था, टकली कई दिया तू का आज हम, ज्यादा बौराहट चढ़े तो तोहरे। हाँ नहीं तो बतावा बहिनी, इतना लड़िका बच्चा मनसेधू इनके इतना सीधा साधा, ऊपर से बरत भूखी है तो बॉयफ्रेंडवा की ताई। अब हमारी माई तू का बॉयफ्रेंडवा की ताई बरत भुखाई थे। अरे बहिनी, गलती से मुँहा से निकल गए बॉयफ्रेंडवा ताई। आखिर अब काव करबे करी, अब तो इज्जतिया बचाहिन के परे सबके समनवा, गजब हमार जिभिया फिसली गए। हम अपने चीकू के बप्पा ताई भूखी रहब, चीकू के बप्पा ताई। आई फ्रेंड बॉयफ्रेंड ताई थोड़ो ना रहब, उ तो हम गलती से मुँहा से निकल गए। हाँ बड़की माई, गलती समझ के माफ कर दिया था, ना यार तू का छोड़ इतना भतार काटो। ला बहिनी, तोहरो लाग गए, अब एक जनी और बची हई, उन्हों जल्दी से निमकाई दिया। ला ला, तोहर जल्दी से लगाई गई बहिनी, हम फुर्सत पाई, हाँ नहीं तो जौने बवालम बाज गए हई। सबसे झक्कास मेहंदी लगाऊ, झक्कास, जौने देखते लाइमा हमरे वे पगलाई आए। अरे बहिनी, जब तोहरे वे पगलाइन जइहे देखते लाइमा, तब तक कुल गुड़ गोबरे होई जाए। कौने अर्थ लायक रहे तोहर मेहंदिया? अरे ई ना कहती आई, मतलब हमार मेहंदिया देख के पगलाई जाए, हमरे ऊपरा पगलाई जाए। अच्छा, तब यस कहा ना। अरे अम्मा, तोहरे सबही मेहंदी लगावती हऊ? आय बहिनी गजब, हमका तो केउ जनी कानो कान बतउबे नाहीं किहू कि हमहू सबन लगवाए लेई। अपने सब जनी हीरोइन बन बन दुलहिन बनती हऊ बैठी बैठ। आई जाऊ, आई जाऊ भतरा काटा हमरे सबके मेहंदी टनवावे। अगर जो हमार मेहंदी आज चढ़ी ना, तो फिर जान लिहू पियारे क माई, तुहू का हम काहे करम लायक छोड़ब नाहीं का, जान लिहू। ए बुढ़ंचा, तोहरे मेहंदी में हम जादू टोना करे ना आया है, जानू कि नाहीं? ये एक आखर कहा थई हम कि हमरे सन का तंची बताई दियो, तू हमरे सन का ना लगावे बा आखिर मेहंदिया, आय? तोहरे सन चंडोला चढ़ के जाबू, हमरे सबही नाहीं।